का रुपया दे। हाँ? हला। अरे हला, 1 रुपया 2 रुपया में बियाह होए? 10 रुपया है, ला पकड़ा, 2 रुपया 3 रुपया ना बियाह 10 रुपया ना, हियाँ 10 के नोट लेके आवा पहिले तो बताई, ऐसे बियाह ना होए। जा। ओका उ पसंद है, ओका तू पसंद ही नहीं है। तोहका बियाह करावे से मतलब, पसंद हो या चाहे ना हो। तो भगा तो जात बा, बैठाउबू तब होए बियाह की जवन। हाँ, रे इधर ऐसे बैठा पहिले, सही से बैठा, ऐसे बैठा रहा, हमार बेइज्जती जिन करावा पंडित के सामने। ऐसे बैठा रहा तू। बैठा रहा आराम से। तोहका अगर बियाह करे के बा तो ऐसे बैठा रहा कुछ। हाँ, तो बतावा तू जल्दी। जब गरमाने जाबू तो कहाँ से बताऊ? रच के ठंडी रहा, बहिने जिन गरमा, जाऊ तो गरमाऊ जितना गरमा। कोई मतलब हिसाब से रहा। ए भौजी, ई पंडितवा कैसे बोलत बा? अरे। अच्छा, चला हाथ जोड़ा। ओनहू के रच के कहि दे, उठ के बैठे हियाँ जिन ओलरई, जाए ऊ ओलारू जितना ओलारे सो आवे। अरे मने कैसे बोलत है पंडित जी? अरे तो तोहार दुल्हा त हियाँ देखत ही ओलरा जात है। तो उनके ओलरई के हो जाए, जैसे बैठे तो बियाहवा त करता ही है ना हमसे। ई मला, आ वो कुकुरा के दे दे, कुकुरा के। ऐसे बोलत है पंडित जी? अरे वो कुकुर है तो कुकुर ही न कहब। तनी तरीका से बोला। अरे तरीका ही से बोलत ही, कुकुर त है ही यहाँ। ओ हमार जानू है ना? अरे जानू त हमार जानू ना हन, हमरे बरे वो कुकुर ही यहाँ यो। तो जानू तो कहि सकत है ना? हम काहे कहि देई जानू? तोहार जानू है ना, अपन तू जानू समझा। तो तनी तरीका से बोला। तरीका से, कुकुर है तो कुकुर न कही तो का हम मनई कहि देबै? अब तू बियाह करावत है कि हियाँ तू मेहरारू लड़की होई के अरे करता ही यही, मेहरारू होई के कुकुरे से बियाह करते हैं, कहत यहाँ कि ओका कुकुरा काहे कहत है? आ तोहऊ अपने डलाई ले, अबे तो तू ओका डाले हो, तोहऊ डलवाई ले। हम उनके डाल दिया और उनके छुआई के हम अपने डाल दिया। ऐसन कुल काम होए तोहार, ऐसन कुल छुआई पंडित जी? मने कुल छुआई छुआई के काम होई जाए। अरे अब बढ़ गया, अब एक उतारा हमें से। अब ना उतारा, पता नहीं कैसे पंडित जी हैं, बियाह करावत हैं। अरे सातई चुटकी रहा। सातई चुटकी डलवाए तू आठ ठी डाल दिहू। आठ। पूरे मिला, दूसर मनई ना मिले। पूरे पार करे ना, कुकुर नाई कमाते छियो का? तोहऊ कुकुरे के चली जा तू, तोहरो भला हो जाते। हे दीदी। का दुनिया में का चलत पहले देखत है? का चलत बा दुनिया में? अब ना जान तू का चलत बा? नहीं, नहीं जाने। मेहररुअन जवन है, बौराई गई है, इन्हें नहीं जान तू? का बौराई गई हैं भौजी? मतलब कि भैंसा से बियाह कर लेत हैं, बोकरा से बियाह कर लेत हैं। भौजी रे। हाँ? हमरे दिमकवा में एक चीज चलत बा, बताई एक बात? का तोहरे दिमकवा में चलत बा, बतावा। बताओ भौजी, ते गुस्साबे त ना? हम काहे गुस्साबै? भौजी। का? हमहू एक चीज सोचत है, तै तो बतावत है हमसे कि केहू भैंसा से करत बा, तो केहू बकरा से। हाँ, करत तो है। हमरे जौन हैं दुलाहू, रोज हमका मारत हिन, रोज गरियावत हिन। अब की तो हमके मार के भगाऊ दिहे हैं घरे से। हाँ? हमरे दिमागवा में चलत बा एक चीज। का चलत बा, बतउबू? का भौजी, अपने हियाँ जौन पिलौना बाटे। हाँ, बात आऊ। हमहू ओकरे बारे में सोचत है। का सोचत हऊ? कि हम जहाँ जाई थी, कि हमरे साथे आगे पीछे घूमत रहत है भौजी। अगर देखत है कोनो, अगर रच्चौ कोनो हमका केहू कुछ बोलत है, तो उ तुरंते ओकरे ऊपर झौंहा के चढ़ जात है। कुत्तवा? हाँ, जौन अपने खिए है। हाँ, कुकुर वफादार होबई करत ही। हाँ, हम यही देखी थी भौजी, हम चाहे जहाँ जाबई, हमरे आगे पीछे घूमत रही, अगर हमका केहू भी कुछ कहेस या देखेस, तो उ तुरंते उन्हन के ऊपर चढ़ बैठत है। उतना बढ़िया बा, वफादार बा, तो चढ़ी बैठे न, दूसरे के बोले क्यों? एक टुकनी उन्हन रोटी खाती, पूरा घर रखावत ही, वस तो अपन सगा बिटिया बेटवा नहीं होती। हमहू यही सोचत है भौजी। हमरे दिमाग में यही चलत बा कि अब की बार हम ओकरे साथे हमहू बियाह कइ लेई। का भौजी, काहे चौकत है? हम ही चौकत है, तू ऐसन बतिये बोलत हऊ है। का ऐसन बतिये बोल दिए भौजी? सही त कहत है तोके हम। तू ओकरे साथे बियाह करबू? बियाह न करी अब के भी, हम सोचत त इहे है कि अब की नाई हम ओसे शादी कई के घरे लियाई के जाई। हाँ। अब ओका घरे अपन अबकेरी उनके साथे सोबो न करब। तब उही के साथे सोब। ओकरे साथे? अरे मोर माई, तू कुकुरे साथे सोबू? का भा भौजी, ओकरे साथे ना सोवे चाही का? बहुत हमरे साथे वो, बहुत हमका गत किहे हैं हमरे साथे। कम से कम अबकेरी बार ओका लिया के जाब, तो कम से कम उनका नोची तो उठत बैठत हर एक तरह से उनका नोचे खाई, तब ओनहु सही से करिहीं ना, देखिहीं। हाँ, जा ओनहु करा, ठौरुक करा, तोहू ठौरुक होबू, पता लगे कुकुरे जनम न लैले। का भौजी, तहूँ ऐसे कहत है जौन है? हर कुकुरो चुम्मा ऐसे ले ऐसे, और जौन है हियाँ फुलाऊ दे मजा लैले कुकुरो, और जौन उनका ठौरुक तू करबे करबू। अब तू इहे करबू भौजी, हमसे मजा ही लेबू ना? मजा नाहीं लेत, ऐसे ही चुम्मा लेत, अरे चुम्मा पकड़े गलवा ऐसे ले ले ऐसे। का भौजी, तहूँ अब मजाक में मूड में आई गए का हमरे साथे? तू मजाक वाला बात के तो हमरे मजा आई गवा, आज दिन तहारे पेटवा फुलाए कुकुर बच्चा देबू। का भौजी, तै हमेशा बा मूडे, मजाक के मूड में है का तै? अब तू पिलई होबू, पिलई, तोहरे निकले पिलई। अरे पिलई होए, हम ओकर मीजा, ओकरे तेल लगाउब, काजल लगाउब, दवाई खोवाऊ देबै। अब भौजी, अब ते ज्यादा बहुत बोले लागे, मजाक बहुत ज्यादा करत है हमसे। मजाक नाहीं ना, चला। अब तू चला बियाह करा, पिलई तोहरे होए, हमरे खुशी के बात होई गई। अब तो इहे मजाक ही करबे भौजी, चल। उ देखा, घरे में कुमकुम उमकुम होई दे रच के। और एक ही कौनो व्यवस्था होते, ऐसे धराई जाते तो ठीक रहा। नहीं, हवा चलत बा, देखत हा बीच में जाए। ए बिटिया, कहाँ गइन? बोलावा, बोलावा। अब हमहू का बताई, पहली बार जीवन में देखत ही कुकुरे से बियाह करे जाती है। इतना बियाह शादी कराए भगवान हम, लेकिन एस बियाह हम कबहू नहीं देखे, जैस बियाह आज करावे जात है। बतावा, कुकुरे से केहू बियाह करत है? अरे, मानव के तन पाए यहाँ, अच्छे से जीवन बितावा मनई के साथे, लेकिन मनई के साथे कहाँ भैया के बितावत बा? मनई से त लड़ाई झगड़ा, मारपीट, खाना पानी दाना कुछ देबे न करही। द बिटिया, द, द भेजा रच के अपने उनका। भेजत। हाँ, भेजा। आ कुकुरा, कुकुरा बा कि नाहीं बिटिया? हाँ, बा, बैठा बा। हियाँ आवा, हियाँ आवा बिटिया, हियाँ आवा रच के। हाँ। हमरे ऊपर एक गिरी के बा। ई कहत है कि सही सही कुकुरे से बियाह होए। पता ना, अब उन लोग जाने। अच्छा, जा बिटिया, तू जा, जा भेजा जल्दी, जा। अम्मी। हाँ? कहाँ अहिन तोहार अम्मी? भेजा जल्दी, भेजा अपने अम्मी के। जल्दी भेजा, जल्दी। जल्दी। कहो, जजमान। अरे, हियाँ कुछ बिछावा, दुलहिन के लियावा, बैठावा, और का कहत हिन, दुल्हा के लियावा। लियावा, अपने जीवन में तो हम ऐसा कभो कराए नहीं, लेकिन अब आप लोग जजमान अहा, करावे के पड़त बा। चला जल्दी करा, हियाँ बिछावा। बिछाई दी। अरे, तो तोहका कुछ ना मिला, ये बोरवा मिला बा? बोरवा मनई ना बैठे थे। अरे, कुछ होए बढ़िया, घरे में रजाई गद्दा लियावा, बिछावा। अरे, बोरा बिछावा, तब कुछ ऊपर से रजाई गद्दा। बिछावा, बिछावा, तू जौन है बिछावा, तौन है सही बिछावा। माटी लियावा। में लाओ। दुलहिन दुल्हा के लियावा, बैठावा। बैठावा, बैठावा, जल्दी लियावा, देर जिन करा, हमका जाए के बा बे, हियाँ जौन है, कमर जिन सोहरावा, जल्दी लियावा। चलो। निकाल ले तब से हमहू आपन पोथी पत्रा। हम पकड़ पहुँचावत। हाँ, सही बात। कौनो कैसे एक पोथी धई देत हई, एक कई पोथी से बियाह करा। ला, कौनो कैसे बैठी पंडित? अरे तू बैठबू, के दुलहिन है? ए दुल्हवा के। उ दुल्हवा है तो दुलहिन के है? तो बैठावा दुलहिन के लेके बैठे, तू के अहू, तू नाऊ ना हो, के अहू? नाऊ ना हो कमाई। अरे सही बतावा, के अहू तू? भौजाई है। त का मजाक करत यहा, हमसे पंडित से मजाक करत यहा? एक काम करा, तू वहाँ कहती ना, यहाँ कहती बैठा आराम से। अरे के पकड़े रह दुल्हा। ओका तू जिन पकड़ा, दुल्हा अगर ओका बियाह करे के होए, सच्चा प्यार मोहब्बत होए तो खुदे बैठा रहे। हटा तू हुआं से, यहाँ कहती आवा दुलहिन के पकड़ के बैठा जाता। दुल्हा का तोही, दुल्हवे के, ओही, तोही जाबू का ओका? नहीं। तब हटा तू हुआं से, ओका छोड़ा, वो खुदे बैठा नहीं अगर उनका बियाह करे के रहे। बैठा रह। हाँ। कहो। तोहका वही पसंद है? हाँ। हम तो सुने रहे कि तोहार बियाह हो चुका बा। बियाह हो चुका बा, मगर वो हमके बहुत, का तोहसे बताई, तू हमार शादी करावे आई आके? नहीं, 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 हम शादी कराई देबे। हाँ, तो हमार शादी करावा, पूछा उछा जी। ठीक है, हम कराई देते हैं। जजमान, कुछ दक्षिणा उक्षिणा लियाबू कि जौन है हम बियाह पहले कराई देई? जब पंडित बियाह करब तब की? अरे, तो बियाह तो करउबे करब, लेकिन कुछ हियाँ दक्षिणा उक्षिणा रखबू? पहले पंडित बियाह करा, तब दक्षिणा और पैसा। अरे, तो फिर होइ गवा। हाँ। एक तो नया नोखे के बियाह करावे आई ही, ऊपर से तू लोग दक्षिणा में कटौती करत हा, ऐसे चले? हाँ, लोग देते हैं, तू करा। तू लेके आवा, हम करावत है। हाँ, जल्दी लेके आवा। ए भैया, ए बिटिया, हला, ई ला। ए जजमान, एक लोटा पानी दे पहिले जल्दी से हमका। एक लोटा पानी दे, और का कहत ही, चला हम पाती हिम से ले लेत ही, काम चलाई लेबै। ए तेरी का, हाँ, ऐसे निकल गया। हाँ। चला। सबुर करा, वही रचे रच के। सबुर कर। ला, कै रुपये दे? हाँ? हला। अरे हला, 1 रुपये, 2 रुपये में बियाह होए? 10 रुपया है, ला पकड़ा, 2 रुपया, 3 रुपया ना बियाह 10 रुपया ना, हियाँ 10 के नोट लेके आवा पहिले तो बताई, ऐसे बियाह ना होए। तो हम चलउ जाबे फिर। करा जल्दी से बियाह, तो हमका तो इतना नहीं तो बाद में दे रही है। अरे, ये देखत यह दुल्हा भगा जात। हाँ, तो करबा बियाह तो नौटंकी करे जरूर हुए, पैसे, पैसे। का बिटिया, उ तोहका पसंद बा और तोहका उ पसंद ही, ओका तू पसंद ही नहीं यहाँ। तोहका बियाह करावे से मतलब, पसंद हो या चाहे ना हो, तो भगा तो जात बा, बैठाबू तब होए बियाह की जवन। हाँ, रे इधर ऐसे बैठा पहिले, सही से बैठा, ऐसे बैठा रहा, मत बेइज्जती जिन करावा पंडित के सामने। ऐसे बैठा रहा तू। अगर बैठा रहा आराम से। तोहका अगर बियाह करे के बा तो ऐसे बैठा रहा कुछ। हला, ले पकड़, पहले ला हाथ धोआ, ले, फिर हाथ धोआ, ले, एक पी डावा, ले, फिर हाथ धोआ, हाथ धोआ, ले, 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 हाथ धोआ। हाँ, अब ओनहु के बोलावा, चला हाथ धोआ, ओनहु के दे। ले हो। ले, ओनहु के हाथ रोपावा। ले। हाँ, ले, हाथ धोआवा, फिर धोआवा, ले, पियाई दे इनका। हाँ, ले, फिर पियाई दे, फिर पियाई दे। हाँ, ले, हाथ धोआवा। हाँ, बस कर। अब एक काम कर, ले, फूल पकड़ा। ले, हला, अच्छा। ओनहु के ले, ओनहु के दे फूल। अच्छा, तो ओनहु के ले दे। उनकरे हाथे में पकड़ावा, हला। ला, पकड़ा। ले फूल, इहो फूल दे। पकड़ा। हला, अच्छा दे उनका। अरे, वही में जिन मिलावा, उनका अलग से दे। अलग के दिए थे। और जजमान, हमें दक्षिणा धरावा। दक्षिणा, दक्षिणा दे। अरे, 2 रुपया, 1 रुपया लेके चली यहाँ, तुहूँ बियाह करावे। और तोहका कुछ मिलबे नहीं भवा? ना, इनके पैसा भाई ना। अरे, धरा जवन नहीं बताओ, नहीं दे। दे, दे, एनहु के दे, एनहु के हाथ में धरा, एनहु के हाथ में धरा, धरा, जल्दी करा, देर जिन करा, अब हम तोहरे जैसन बियाह करावे के होई तो हम खुदे बर्बाद हो जाबे, हमरे बियाह बंटाधार हो जाए। चला, एक काम करा, अब हम पढ़त ही, देखू, दुल्हा तोहार उठे न पावे, ठीक है ना? सुनत हऊ कि नाई? हाँ, सुनत हई, पढ़ावा। हाँ, चला, हाथ जोड़ा। का पंडित जी? हाँ? ई तू पोथी पत्थरा लेके आ गया कि हमका कुछ और देखात बा? नाही, नए जमाने के ई पोथी पत्थरा है, ई कौनो वो पुराना पोथी पत्थरा ना होई, ई टेक्नोलॉजिया वाला पोथी पत्थरा है, ऑनलाइन वाला, हाँ, टेक्नोलॉजिया वाला। ए भौजी। हाँ। हम आज पहली बार ही देखत हई पंडित का लेके आई हन पोथी पत्थरा। अरे, हमरे हियाँ यही चलत है। चला करावा तोहरे हियाँ जौन चलत है। हाँ, हमरे हियाँ करावा। अभी देख ले, ई सब एहमे जितना जैसे छपा रहे, उतना तोहरे लड़का होए ओकरे नाम से। जैसे बा वैसन लड़का तू बियाह करावे आया पंडित जी के देखा, हियाँ, लड़का बच्चा देखे आया। पंडित के फर्ज होत है हर चीज बतावे के। चला ठीक है, बताई दिया ना तू अब। अबे बताई ना देबे तो पूरा बतावे के बाकी न बा। हाँ, तो बतावा जल्दी। तू जब गरमाने जाबू तो कहाँ से बताऊ? रच के ठंडी रहा, बहिने जिन गरमा, जाऊ तो गरमाऊ जितना गरमा। कोई मतलब हिसाब से रहा। ए भौजी, ई पंडितवा कैसे बोलत बा? अच्छा, चला हाथ जोड़ा। ओनहु के रच के कहि दे, उठ के बैठे हियाँ जिन ओलराई, जाए उहीं ओलारू जितना ओलारे सो आवे। अरे मने कैसे बोलत है पंडित जी? अरे तो तोहार दुल्हा त हियाँ देखत ही ओलरा जात है। तो उनके ओलराई के होई? हो, चाहे जैसे बैठे, तो बियाहवा त करता ही है ना हमसे। अरे तो बैठा ही रह के देखत यहाँ भूखा सा आया है, कुछ खाए न पिए ना है, माटी। अरे ओ भौजी के हमारे चपक के बैठी है। तो अपने भौजी से बियाहवा कराए दे फिर उनका। चला बैठा बा, बकवास करा बा दुनिया की। अच्छा चला ठीक है, हाथ जोड़ा, ओनहू के हाथ जोड़ा, ओ फूल उल तो भूई गिराए दिहा, का जानी कैसे तू लोग मनई है, बियाह करता है कुकुरे से। चला, बोलो मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। बोलो सियावर रामचंद्र की जय। शादी आपकी संपन्न हुई। एक काम करिए और ये माला पकड़िए, माला पकड़िए। हाँ, हाँ, दक्षिणा दे दे। ई माला, वो कुकुरा के दे दे, कुकुरा के। ऐसे बोला था पंडित जी? अरे, वो कुकुर है तो कुकुर ही न कहब। तनी तरीका से बोला। अरे, तरीका ही से बोला त, कुकुर त है ही यहाँ। ओ हमार जानू है ना? अरे, जानू तो हमार जानू ना है, हमरे बरे वो कुकुर ही यहाँ यो। तो जानू तो कह सकत है ना? हम काहे कह दे जानू? तोहार जानू है ना, अपन तू जानू समझा। तो तनी तरीका से बोला। तरीका से कुकुर है तो कुकुर न कही तो का हम मनई कह देबै? अब तू बियाह करावत है कि हियाँ तू मेहरारू लड़की होई के, अरे करता ही यही, मेहरारू होई के कुकुरे से बियाह करते हैं, कहत यहाँ कि ओका कुकुरा काहे कहत है? बकवास करत है। तो का बियाह करावत हाँ, करावत ही। तू ही ना, तोहरे साथे कैले का? नाही, हम तोहरे जैसन बतावत है हम। हम कुतिये उतिये के साथे बियाह नहीं करे। का बा कहा पंडित जी? नाही, कहत है कि तू कुकुरे से बियाह कैले, हम केहू के साथे बियाह नहीं, हमार बियाह भवा बा। हम सोचा कुछ कहा। नाही, हम कहाँ तोहरे जैसन कुतिये का कहा। एक काम करा, सुना पहले। पता नहीं कहा। हाँ, कहत ही है कि हला, का कहत ही न, है, हाँ, ला पहले रच के। ओम पवित्रम भव, ओम पवित्रम, पवित्रम, पवित्रम भव। हाँ, ठीक है। सेनुर ओनुर लिया हो कि नहीं? रखा बा। अरे, ते अंगुरेन से, ई और कथा करा? ई तो हम बिटिया से मंगाए रहे, बिटिया गई, कहाँ गई? पंडित जी सब लेके आवत हैं। अरे, तो पंडित जी हर चीज के लेके अहीं, तो फिर तुहूँ के लेके अहीं पंडित जी। जी, कहाँ के पंडित है रे? हला, ला उनकरे, एहर आगे करबू कि हुआँ 1 किलोमीटर पीछे चला जाता है यो। आगे आवा तू, आगे आवा। अरे आगे आवा तू यार, दुल्हा यहाँ ऐसे ही बैठ जा, बैठ जा। तनी धीरे से पकड़ा। अरे हम है, जैसन तोहका देवी जी तू कहा, वैसन माला पहिनावा। हम पहिरा? हाँ। के का पहिरा? पहिराओ, अब नहीं तो। पंडितवा पगलान उगलान में कर भौजी। पंडितवा बियाह करावे आए बा कि बियाह करत बा? अरे बतावत है कि ऐसे पकड़ा। तुहार तो दिमाग ही नहीं काम करत बा, हमारा दिमाग जौन है। हम सोचा कि कहा था हमरे डाला। हमरे न डाला, तू खुदे डाला डलवावा अपन कुकुरे से, समझू कि नहीं? लाओ सैया जी डाला। हाँ। सैया जी। हाँ, हाँ, डाल दे। तो हूँ अपने डलाई ले, अबे तो तू ओकर डाले हो, तो हूँ डलवाई ले। हम उनके डाल दिया और उनके छुआ के अपने डाल दिया। ऐसन कुल काम होए तो है। ऐसन कुल छुआई पंडित जी? मने कुल छुआई छुआई के काम होई जाए, खाना पीना छुआई लेबू, पेट भर जाए। हमार कहे के मतलब ई है, ऐसे उनका छुआई के तू पी लिहू, तोहार पेट भर जाए, उनहु के पेट भर जाए, ई हम कहत ही। और सुना, ओ जवन कहीं वही करू, सुनत हऊ कि नाय? हाँ, सुनत। ओ जवन कहीं वही करू, बैठा रहू यार, तोर बियाह होत, तोर किस्मत जागत है, तहूँ जवन है, उठ उठ भागत है सारे, तोरे नहीं समझ में आवत बा। अब हला, ला अपने मांग टिकवावा, ले। ला हो सैया जी टीका। ले। ले टिकवावा, टिकवावा। हाँ, टिकवावा। हाँ, टिकवावा। सात टिकवावा बे, तक कैथी भाई। ले, जल्दी, जल्दी टिकवावा टीका। अरे, न टिक पावे तो हमहिन टिक देई। तोसे बियाह करब का? अरे, माने कि ओकरे दरा पे टिक देई, हमसे जिन करा तू, कुकुरे। नहीं, हम नहीं टिकवा। अरे, तू कुकुरे लाए है ये यहू। तू कुकुरे से बियाह का कहता पंडित जी? माने तू कुकुरे से बियाह करा और कुछ नहीं कहत ही, करा, करा, ला टिकावा। हाँ, ला। हे मोर करा, दा। हला, हला। अरे, एक ही बाकी बा, फेंका जी, नहीं तो फिर अधूरा ही काम होए कुल। कैसे अधूरा? अरे, तो अधूरा तो बियाह करता हूँ, पूरा बियाह करा ना। हाँ, अरे, अब बढ़ गया। अब एक ही उतारा हमें से। अब ना उतारब, पता नहीं कैसे पंडित जी हैं, बियाह करावत हैं, अरे, खुदा सातै चुटकी रहा। सातै चुटकी डलवाए तू हैं ना। आठ ठी डाल दिहू। आठ ठी नहीं, सब डाले। एक ही ओकरे छुआए के उतार ले। ना उतारब। ना उतरबू तो जा, तू ही भोगबू, हम ना भोगब। जाए दे, भोगे दे। चला बियाह करावा फटाफट। जाई, हमका सुहाग रात मनावे का है। एक काम करा, हाथ जोड़त है, तू अबहिने चली जा, पहिले सुहाग रात मनाई के आओ, तब बियाह करावा। का? मने, जा तू, होई गवा, बियाह होई गवा, जा। होई गवा? हाँ, हाँ, बियाह होई गवा। चला हो, ऐसा ही है। बियाह होई गवा तोहर, जा। चलिए। अरे जा जी, पहिले हमार दक्षिणा दे, बैठा तू। कौन दक्षिणा, पंडित जी? दक्षिणा देबू कि जवन है कि दक्षिणा लियावा, दक्षिणा लियावा, ए मलकिन, दक्षिणा लियावा, दक्षिणा लियावा। अरे, सुहाग रात मना ले, तब आया दक्षिणा ले। सुना, पहले बैठा, बैठा। बिटिया ना, जाए दे, अपन की बिटिया नाराज जिन हुआ, रच के 2 मिनट बैठा और ओनहु बैठाए रहा रच के। आ का कहती, इनकर फोटो वोटो ले ले रच के, फोटो वोटो, वीडियो कैमरा लिया यहू कि नाई? कैमरा का होई? अरे, तो फिर इतना बढ़िया बियाह होत बा, कम से कम एक ही कैमरा तो करे हो तू, कौनो सबूत तो रहे चाहे। इतनी बड़ी सबूत बैठी कौन है का? है वो दिया ना जलाए के कवा। अरे दिया ना, ये दिया ना हम जलाए के का करब? बैठ है। हमका जौन जलावे के रहा तौन जलाए। चला, चला, चला जाए दे पंडित हो। अरे दक्षिणा दिहे जाहे। अरे दक्षिणवा। अजीब औरत ये है। कहो, हे जजी माँ, ये तोहार का लागई? ये नहीं, ननद हइन न तोहार? हाँ, और का लागी? ये कैसे कुकुरे से बियाह करे लगी? आदमी ना चाहे, तुम्हें कई नहीं। ये तो कुकुरे मिला, दूसर मनई ना मिले। कुकुरे पार करे ना, कुकुर नहीं कमाते, क्यों का? तो हम कुकुरे के चली जा तू, तोहरो भला हो जाते। हमार दक्षिणा लियावा चली, हला, लेके जा। दक्षिणा दे हमका, चली घरे हम। ऐसे थोड़ा दे भाई। अरे दक्षिणा दे, चली। दक्षिणा, पक्षिणा दे, तोका ऐसे थोड़ा दे, पानी डाल के दे के जा, हम नहीं देबे। चला जाओ, नहीं मिला तो नहीं सही। तो ये रुपया मिला। लेता आवा रच के 10 ही रुपया पकड़ा, इधर रच के। एको रुपया ना हमरे पास से। खाई देता हमार लोटा वोटा, दियो बाती ना चला। अरे हथवा से छटक गवा। 10 रुपया लेता आवा, हे जजमान, जजमान, ए जजमान, ऐसे जिन करा, 10 रुपया लेता आवा, चली हमहू के बोहनी बट्टा होई या चली। लेत आऊ तू। मेरे पास एको रुपया नहीं। तब नहीं देबू? जाई तब? हाँ, जा। जा फिर, याद करबू तो हाँ, हमहू जैसे बियाह कराए ही ना, आशीर्वाद अब दे दी। जा। हाँ, जा। जा। न देबू ना? दिहे तो कितना लेबे? अरे, दू छिरपुल्ली में बियाह होत, बढ़िया मनई 4-4, 6-6 हजार जवन है, लेत हन, बियाह करावत हन। हाँ, पन्नी पता नहीं कहाँ से लेके आ जाते हैं। कहिए कैसे बियाह कर, देखा तो लोटा सोटा कुल ढनगनाई दिए।